ए, यहाँ आवा। लेकिन एक चीज जानत है? का? बहुत दिन के बाद तरस गया है यहाँ। बहुत दिन तरस गया है। हमें यार एक ठो में यार चुम्मा लेवे दे है यार। अरे भैया, उ कहत रही ना, शादी के पहिले कौनो चुम्मा चाटी ना। चुम्मा चाटी हमरे यहाँ रीत हो, हमरे यहाँ मंदिर में केहू देखत है, पहले चुम्मा लेत है, ओकरे बाद तब बियाह करत है। काहे? करा जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू, रहलू नादान तब रखत रहू मान हो, हो गई शादी तोहार। कपड़ा लत्ता कब तक कचारब यार, शादी बियाह होत ना, बड़ी परेशानी बा। इतना मोट मोट कपड़ा सरवा बा, का बताई, खाली पहिने में मजा आवता। सरवा कवा रोज ही पसीना से खराब भा रहत है। शादी बियाह होइ जात त सब ऐसे जीव छूट जात है। कम से कम कचारत मेहरारू आई के। पहिने कचारा सरवा बड़ी परेशानी बा। बा बड़ी समस्या सरवा, का बताई भाई। समस्या के हल लगत है, ये जन्म में न होइ पाए, अगले जन्म में समस्या के हल होबे करे, हमें लगता। सरवा कवा राजू, हमरे संगे संगे के लड़कियन के शादी बियाह होई, तीन तीन चार चार लड़कियां होई गयन। सरवा अब तक रड़ुए परा है। आओ भैया, जिंदगी भर कपड़वे कचरबा? का करी भाई, बड़ी समस्या अब जाने, बियाह शादी होत ना है हमार। काहे भैया, ऐसन काहे कहत है? सबकर शादी होई गल तोरे संगे संगे का। संगे संगे होई गया, हमहू जानत ही। हमार बियाह है ना करत हो राजू केहू। काहे ना करत हो? तोरे में का कमी बा? अरे यार, कमी अब हमार तू जानबा भाई, का कमी बा, एक करवा देता ना कर हो यार। अरे बाप रे, जने करवावलन, बहुत शादी सबकर करवावलन लोग। तब यार एक काम कर यार, हमरा बियाह करवा दे कहीं के। कहो भैया, कितने तक पढ़े हैं यार? एमन ओमन पास हई हम। एमन ओमन का होता भैया? अरे एमन ओमन मतलब तू न जन लड़किया है या ना, रहरिया कॉलेज में पढ़े हई हम। तब तू रड़ुआ है या भैया, तू रहरिया कॉलेज में काहे पढ़ लेला? तबे बियाहवा ना होत का यार हमार? हाँ भैया, तबे। अच्छा ये यार बताओ यार, एको माल वाल पटाए है यार? हाँ, पटाए है। तो ये काम करना है, हमारे यानी बहुत ज्यादा अरे भैया, तोहार उम्र ज्यादा हो गल, हमार उम्र सही बात, ओकर उम्र छोट बात, कैसे मेल जोल मिली? इनाय त नन्ही खे त बिस्कुट फिस्कुट खिए बहकाए लेबा करे यार। अरे बिस्कुट पैसवा ना रहा हमरे पल्ले। पैसे तोके हम देते ले भाई, बिस्कुट खिए बहकाए लेबे। ठीक है भैया, शादी करवा दे तुमसे उनसे। शादी करवा देते यार, मजा आ जाए भाई, सब जान ले गाँव वाले मजा लेते हैं हमारे यार। लड़किया के नाम ज्योति है। ज्योति? हाँ। अरे यार, ज्योति नाम हो तो एक नंबर नाम हो यार। हाँ। बियाह करवा देते भाई हमार। ठीक है भैया। तब हमें तब पैसवा देबा? पैसे तो है, हम तेरा संझा के देबे आज। और चला, चली तोरे स्कूल में हमने। चला ठीक है, पूछ लियो उसे। पूछ ले, देखा भाई, लात जूता मत मरवाया भाई। ना भैया, हम कहब तो न मारी और केहू कही तो मार दी। चला ठीक बाटे, तब हमार बियाह करवा देता भाई, तोहरे ही ना केहू ना भाई जाने। ठीक है भैया। हाँ, अभी बतावा, कई में पढ़त लड़किया? 12 पास हो गई लो। तब तो हमरे लाए हो। हाँ, हाँ। हमहू ढेर उमर ना आई बा, तब बा 35-40 साल। अरे भैया, तो 35-40 साल है, तो 20 साल है। अरे बहुत उमर हमार ना आई बा राजू, मतलब, कहा थी मतलब कि हमारो हो 15 साल का ही, हमहू 16 साल का। ठीक हो गया। कोनो बात ना हो, हमार ढेर उमर ना हो, बस 35-40 साल उमर होत हमार। कराए देबा बियाह, जान ला बच्ची, तोहरे के ना केहू ना आवे धरती पर। करा दे भैया, लेकिन दहेज वहेज कुछ मिलबे ना करे। का कहता, दहेज ना मिले? नहीं भैया, गरीब आदमी है। चला ठीक हो, दहेज कोनो जरूरत ना आवे हम जाना, वैसे ऊपर दहेज में चाहे ना, बस में दुल्हनिया उहे चाहे। दुल्हनिया निक के बाटे, देखे है कि ना? हम कैसे अब देखब भाई, देखउबा तब तो देखब। चला ठीक है, बात करब। तो ठीक हो, बतियाए ले है लड़किया से, लेकिन एक काम बा यार। का? हमरे घरा जाए के यार, हमरे बाबू से कही दे है एक दिन एक आखर। का? कि शादी करवावत है ना, अगर हम बाबू से कहब, बाबू यार घरे रहे न देही हमें। हम कह दे, "बाबू हो, हम करवावत हिला।" तो ठीक बा, जब अगुआ तू है, तो लेकिन ये हो यार, मैं तोहार उम्र कम बा, कैसे अगुवाई करबा हो? करवा दे, कह दे, "पैसा वैसा दे दे तोरे बाबू का, कितने मान जइहन हो।" पैसा वैसा कुछ ना है माने के, हम बियाह कर लेब चोरी से, दुल्हन तोहरे घरे उतार दे। ठीक है भैया, उतार दे आराम से। ठीक ना? ठीक। सर सामान जौन थोड़ा बहुत देबे करी, जनते ही है। थोड़ा बहुत देंगे नहीं। हाँ, हाँ। तोहरे घरे जाए के हम हरदम वहीं आई जा मिलब। तोहार बाबू देख लियन तब? बाबू का करिहीं राजू, जब बियाह ना करें तो वो का करिहीं? काहे बाबू कुछ ना करियन, कहियन हमार बेटवा, हमार पतोह मन कैसे चल गई? ढेर कुछ ना होए, केस होए तो तुझे जेल जाबा तू। काहे जेल जाब? और के जे जाए? हाँ। करावत हा तू भी शादी, के जाए जे? हाँ भैया, तोहार शादी तब ना कराई, तब तोहार सदिया होता ना, लड़ुआ बन गई, तब तू ऐसे रहबा, कपड़वा घिसबा। अरे यार, अइसन बात ना हो, जाना है, देखा है, बियाह कराए दे भाई, जाना बहुत परेशान है यार। तू अपने बाऊ के मनावा, बाऊ मान जइहैं, तोहार बियाह झट से होई। मतलब तोहूँ बियाह ना करउबा अब? अरे भैया, तू कहत है ऐसे न ऐसे। यार, एक काम कर यार भाई, तुम्हें पैसे दे दे यार, कराए बियाह यार। पैसा देबा? कितना देबा? 10,000 रुपये तुम्हें दे देब हम। 10,000? हाँ, पक्का दे देब। उमन से 5,000 चला तोरे बाऊ के दे दे, मना ले उन्हें। तो मनाई के मोर भाई कैसे बियाह कराए, जानला ना, अगर हमार यही था डांक गए नवंबर, तो जानला हम आत्महत्या कर लेब, हम मर जाब। नहीं भैया, शादी कराई, जरूर कराई, पक्का कराई। हाँ, देखा था पेड़ ना, हम फांसी लगे तो मर जाब भाई, जान ले। भैया, फांसी लगा के ना मेहरारू के संगे सुतता। ठीक बा, तू हमार बियाह करा देता भाई, तोहरी ना क्यों ना, बहुत सही हिम्मती लड़किया है यार। करा दे भैया। चला ठीक बा, तब कहीं चली हम? जा ना, पूछा बिहान, वहाँ चल जाए बिहान। भैया हो, बताई ना कि हमरे गाँव का मंदिर है, वहीं में सबकर भेंट घाट होला। ए, यहाँ बा, लेकिन एक चीज हो जानत है? का? बहुत दिन के बाद तरस गया है हम, जाने? बहुत दिन तरस गया है हम यार, एक ठो में यार चुम्मा लेवे दे है यार। अरे भैया, वो कहत रही ना, शादी के पहले कौनो चुम्मा चाटी ना। चुम्मा चाटी हमरे यहाँ रीत हो, हमरे यहाँ मंदिर में केहू देखत है, पहले चुम्मा लेत है, ओकरे बाद तब बियाह करत है। काहे, ऐसन कौन रीत निकल तब बियाहवे ना होत रहा हमार, हमारा फंसा है ये मतलब। तब ना करत। तरस गया है राजू, 25 साल से खुदा ही तू बतावत है राजू, हमें कि चुम्मा मतलब चुम्मा लेहे के बाद तब बियाह होए हमार। नहीं तब बियाह ना कर पाइबा तू। नहीं यार, चला हमें चुम्मा दिवाई दी ना यार, तरसा है बहकाई के। 500 रुपया मांगत रहे। 1051 रुपया देब हम, 500 से कम पर आया तू। हाँ। बुलाई ली? हाँ, बुलाई ले और तैयार करा, चला, कहिए चली तब? चला, अगले महीना में 4 तारीख के चला। पक्का ना? पक्का। एकदम पक्का है, बाबू से जाके बतियाई ले है और चल के देखब। पैसवा देबा कि ना, जौन कहे रहा 10? 10,000 रुपये तोहे देब यार, गिन के हम अपन लगे से देब। ठीक है, बाबू तेरे दे देती तब वही में से। ठीक हो, दे दे, हाँ, लेकिन चला तू जा, अच्छा, हम ते कचरा कपड़ा कचार ले और रेडी हो जाते, ठीक बा? ठीक है भैया, कचार ला। हाँ, ठीक। कपड़ा उपड़ा कचार ले, दम बका दे, समझा थिला। ठीक। कह देती उनसे। लेकिन चुम्मा दिवाई दे है। ठीक है, 500 ना, 1000। 1051 देब जा तू। ठीक है। ठीक। चला भाई, कैसा एक जने चूतिया बन के आएन, रड़ुआ सारे के तो ध्यान दे हैं, बियाह शादी अब होई जाए, चुम्मा ले सारे के।